बताई, तोहार बाप आज तक नाई आए, ना फोन करेस, ना फाकड़ी करेस। आज से 4-5 साल पहले इस गांव में एक घटना हुई थी। अरे चुलबुली राजा। होगा, शाम को बगिया मिलो, वहीं सारा स्टोरी कहानी अपना बताएंगे, ओके? ए चिमिरखिया, ए! तोहार बाप हियाँ से कर्जा लेके आया, तू अब काल्हे बानी नाच सेठ होइ गया। का समझाए दो, होश में बात करें। हेलो, मुखिया का तेल लाने, आप सुना, अब मुखिया का मार का पड़ा का सोचे। अरे भाई। ठीक है, लड़का है, बम्बई गवा, तई बोली भाषा ओके। मुखिया बम्बई। अल्लाह, इतना बड़ा पेड़ हो गया। जब मैं इतना सा था, तब ये इतना था, अब साला ये इतना हो गया। No, no, no. ए, कौन है? तेरा क्या नाम है? उत्कर्ष सिंह। उत्कर्ष सिंह? हाँ। साला। देसी चिरैया मराठी बोल। का? देसी चिरैया मराठी बोल। यहाँ के लोग बदतमीज होते हैं। आई, पा लागो। ये का बोलता है बेटवा, तै किटिर पिटिर रे? आई, तुम कसी आहे? ए बेटवा, तोर भाषा मोरे कुछ समझ में ना आवत बा, तै पता नहीं का गिटिर पिटिर बोल जाता है। अरे आई, मेरे बम्बई में ना आई को माई बोलता है। हे भगवान, हमरे कौनो पल्ले नाय परत बा बेटवा। आई को माई बोलता है कि आई का मम्मी बोला जाता है। हे भगवान, ऐसे बोले जान बेटवा कि अम्मा बोला जात है। अरे हो गया, हो गया। आई, मेरे भाई कहाँ गए? तुम्हारे भाई तो सामने ही बैठे हैं बेटवा। अरे। ई का कई डावत है बच्चा तई मार? अरे हम भाई इनको किस लेते। का लेते? किस। ई किस का चीज है बेटवा? चुम्मा, पप्पी। हमरे ना समझ में आता है। अरे पप्पी जो नहीं लेते हैं ऐसे, ऐसे। अच्छा, अच्छा, पता ये नहीं। लोग पढ़ने क्यों नहीं गए? ए बेटवा, तोहरे खुशी में आज ना गए न पढ़ाई खातिर। क्या? हाँ। तुम दोनों पढ़ने नहीं गए, तुम अफसर कैसे बनोगे? गो, गो, गो। माई। हाँ बेटवा। वो मैं कह रहा था आई, कि जब मैं छोटा सा था, वो चार लुहाड़ा, चार मनई कौन आई था? अरे बेटवा, तोसी का बताई, तोहार बपवा जौन कर्जवा ले रहन, उन्हने ते आए रहन है ना। आई, my brother इतना बड़ा आशिक होता। तोहार बेटवा का बताई, तोहार बाप आज तक नाई आए, ना फोन करेस, ना फाकड़ी करेस, अब हम कैसे बताई अब तोहका? आई, ये मेरा बैग यहाँ रखो, मैं अभी आता। कहाँ जाता है बेटवा? अरे, मैं अभी आता है। आता। ठीक है बेटवा। ए चिमिरखिया, ए। आई, तुम खाना का? अरे पानी दाना करे जा, इहा वाई रे का जनी का इंग्लिश गिटपिर गिटपिर करत बा, मोरे तो कुछ पल्ले नाही परत बा इन्हन के भाषा। हो गया, पाला को तुम कसा है? खुश रहा, खुश रहा। तो यार बच्चा, तोका तो हम चिन्हते नहीं है यार। मुखिया जी, तुम मुझको नहीं जानते, आप उनको नहीं जानते, आप अपना परिचय दे। हाँ, बताओ, बताओ, कौन हो आप? आज से 4-5 साल पहले इस गांव में एक घटना हुई थी। उस घटने में अरे, कौन सी घटना हुई थी? बता रहा हूँ क्या घटना हुई थी। हाँ, बताओ, बताओ। आज से 4 साल पहले इस गांव में ये घटना हुई थी कि एक जवान बुढ़ा एक लड़की को लेकर भाग गया। लेके भाग गया था? हाँ, मैं उसी की औलाद हूँ, मैं उसी का बेटा हूँ, मैं उसी का बेटा हूँ। ओहो, वही, वही वो चिमिरखी, उसी के बेटा चिमिरखी लाल हो क्या तुम? हाँ। अरे यार चिमिरखी बेटवा, तू कैसे ही परदेस उरदेस चला गया है? का ये तोहार बोले भाषा चेंज हो गया है? चिमिरखी लाल क्या लग रहा है, बम्बई की हीरो लग रहा है चिमिरखी लाल। अब जो कोई भी गांव का शख्स मुंबई जाता, उसकी जो है वही भाषा बदल जाती है। अरे चिमिरखी बेटवा, हम नहीं जान रहे तू परदेस करे चला गया है। मैं कह रहा था, आज से 4-5 साल पहले मेरे घर, हाँ। इस घर के चार पांच लुढ़ेरे मेरे माँ के घर आए थे। माई आए के घर आए थे, वो जो है कर्जा लेने आए थे। ओहो, चिमिरखी लाल, मैं समझ गया तुम्हारी बात। अरे चिमिरखी राजा। मुखिया जी। बोलो। मुझे उन्हें साले चार लुहोड़ों के पास ले चलो। चलो ठीक है, लेकिन का बात यह, चला। मैं वहीं चल के बताऊंगा। चला, आवा चली। हे, हेलो। हाय। तुमची नाव काय आहे? क्या बोल रहे हो? तुम्हारा नाम क्या है? हमको नहीं समझ में आ रही तुम्हें। अरे तोहार नौवा का है? हमारा नाम चांदनी। चांदनी हो। Your name, wonderful, nice name. चिमिरकी, इतने दिन कहाँ थे तुम? हाँ? कहाँ थे? सारी स्टोरी यहीं पूछ लोगी, सारी कहानी यहीं पूछ लोगी, क्या होगा? शाम को बगिया मिलो, वहीं सारा स्टोरी कहानी अपना बताएंगे, ओके? सही बताओगे? हाँ, अभी मुझे चार लुहेड़े पास जाना है, जा रहा हूँ। हाय। टाटा। कसो? कसो भैया? हाँ भैया। आहा। हाँ, हाँ। कसो भैया, तू ही ना का? हाँ, हम, अबे तो हमारे धर्मेंद्र कहाँ गए? अरे भैया, हमारे भैया, ओके भाई, हम अही, उ भैया हमारे गा है, कर्जा दे आए हुए, वसूली करेगा। अच्छा, अच्छा। हाँ। तो? तो का बात यह है, बतावा। अरे बैठा तो बतावत ही। अब आवा बैठा भैया। रुका तो फिर ऐसा करा। हाँ। लगा देत ही फोन और तीन जने के लगे, का हो? चिमिरखी? हाँ, बोला। फोन करके ही बुलवाए ले, सब मिल ले, हाँ? बुलवा, बुलाओ लोड़ो को, मुझे पैसा देना है। अच्छा, अच्छा। बुला। हेलो भैया, दिलीप। हाँ, आवा ना, आवा, तैक मिल ले आके, हेलो। गंगा के लगे लगा जाई तो। हेलो, गंगा। हाँ, अरे यार, आवत है के मुखिया दादा बोलत ही यार, हम यार। आवा, आवा, आवा। ठीक है, आवा। दादाजी। हाँ, हाँ। चला घर आ, खटिया बैठा, आवत हैं। चला फिर आवा, चला। हाँ, बैठा। आवा, आवा, बैठा। बैठा। तो आवत होइहैं वो? हाँ, आवत हैं। अच्छा, अच्छा। हाँ। यह गांव के लोग कितने गंधैले हो गए हैं। देखो, मड़ही से गंदी गंदी बदबू आ रही है। छी, मेरे को उल्टी हो जाएगी जो। साला आने का नहीं था मगर आया। ये लोग साले लोग खाते क्या हैं? और साले गंदे ऐसे कपड़े पहने, सारा हमारे मुंबई के लवंडे क्या नौकर भी ऐसे गंदे कपड़े नहीं पहनते होंगे। इनकी ऐसी की तैसी सालों की। मेरे जैसे हीरो बन के रहे जानू। चिमिरखे। हाँ, बोला। तोहार बाप हियाँ से कर्जा लेके आया, तू अब काल्हे बानी नाच सेठ होइ गया। हाँ, हो गया मैं। और कुछ? हाँ, तोहार बाप हियाँ घास छोल के बेचत रहा। कर्जा लेके गया, तुम लोगों का खिलाया पिलाया, यहाँ का भाषा दूसरी बता रहे हो। ओ साले बेवड़े लवंडे के छिनरा मेरे से बात नहीं करने का। हाँ, तो है तो तुम्हार बाप। अब नहीं है साला। चिमिरखे। हाँ, बोल। तोहार बाप हमार कर्जा लेके यहाँ से ले गया है और एक गांव के एक बिटिया लेके भाग गया है। ओ साले की बात मेरे सामने दोबारा मत करना। अब जय राम मुखिया। जय राम, जय राम। ई के या हो, हाँ? मुखिया जी? मेरा परिचय सुनाओ इसको, मैं कौन हूँ? तू नहीं जानते यार? नहीं यार मुखिया। एक बाप जौन कर्जवा लेके तोहार सबका चला गए रहन है, वो छोट के रहन है। अच्छा, अच्छा। जान नहीं है का? ओ, चिमिरखी। हाँ, चिमिरखी बहुत छोटा था। हाँ, हाँ, थोड़ा दूर चल, थोड़ा दूर चल। बस यार, चिमिरखी यार। ए, हाथ काढ़ उनते। हटा। मुखिया जी। हाँ। मेरे पास, आप उनके पास इतना टाइम नहीं है। बुलाओ साले को, उसको कर्जा देना है मुझे। यार, ई चिमिरखिया साला यार, एकर सारे खाए के ना रहन बात। Oh, I don't know Chimirkhia. I am Chimirkhi Lal. Okay? ओके। हाँ। देखिए, इतना बड़ा रहन है। देखा निचवा कइके बैठे। ओके, ओके बनिया। साला औकात है लेने को जूता 1 लाख के ऊपर का है रे। पहले बोल, तेरा कर्जा कितना है रे? बोल, बोल। 20,000। 20,000 है? हाँ, 20,000। और गंगा कौन नाम का अरे बुला रहा हूँ, ओए मुखिया, इनका समझा दो, होश में बात करें। हेलो, मुखिया गा तेल लाने, अपन के मुखिया सामने। मुखिया गैन तेल ले भाई, तू हनुमान जी बन जाबे, होश में बात करे। तू मुंबई ना भाई, ओ, हेलो। देहात या। ए चिमिरखिया, ई बम्बई ना हुआ, एका जाने रहा। मार के मनई बना दे, मैं तुरंत। यार। बम्बई ना आई। वो जय राम काका। जय राम, जय राम, जय राम भैया। और हो? अरे आवा भाई, आवा। और का हाल है? अरे ठीक है, आओ भाई। ठीक है, बैठा। आओ, का हाल है? एकदम बढ़िया भैया, ई क्या हो? अब देखत तो है। चिमिरखिया या, यहाँ साथ बात। जौन बकरे से नाम लेना। यही असद रहन जौन कर्जवा निचवा कर। साला चिमिरखिया बहुत हरामखोर है। तेरा कितना है रे? तेरा भी कितना है रे? कितना रे बोल? अरे काई रे, रे का? अरे यार, ये तो बम्बई भाषा है, ओकर बोला ही नहीं। लवंडी साला, ई कौन भाषा है? बम्बई भाषा है तो देना अब भाई देह काने के नीचे दू ठी। पहले सुना अब मुखिया को मार का पड़ा का सोचे अरे ठीक है, तो लड़का है, तो बम्बई गवा, तई बोली भाषा ओके। मुजरा बम्बई से आया है। इनके बोली भाषा, ये पैजामा बदली गया। दिल्ली भाई बम्बई कहनी। ये का भाई? ये साला झालर ओलर ये। झालर नहीं है रे, बेल्ट है रे। तेरा कितना है रे? 20,000। तेरा भी कितना है रे? अपन को बता रे। 10,000 है रे, रे का करती है? का रे, रे करती है? मारा भाई काने के नीचे मुजरा का झन हो गया वो। भाषा है बम्बई के रहन, ओकर भाषा है। अबे भारत तुम्हारी जेब काम जाला मुखिया दादा रे, रे। ए, पैसा दे। कितना दूर है? 10,000 दे रे। 10,000 रे। तेरा कितना है रे? अरे मारा भाई, फिर दुई लपटा भाई, तो फिर कान झझरे हो जाई। किते सही से बोलू। भाई बताओ कितना है, उसमें बोलम। कल का लवंडी, तो तू इनके बाप का कर्जा दे रहे तो आ रहे, नहीं भैया, मैं पैसा दे दिया। आ 2 दिन कमाए के आए हैं, 20,000 रे। 10,000 एक्स्ट्रा, लाओ निकाल। हाँ, निकाल, निकाल पैसा, निकाल पैसा। रे, रे, रे। हम पैसा दे, हम दियो, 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 तू दियो। जो रपट मार, मैं झौझिया मिर्ची धई ले तो सारे। ले, पहले गुटखा खा रे, नहीं तो कहेगा, हाँ, ई काम मत, मत करे, हलौंदा। बम्बई से आया है, कुछ खिलाया पिलाना है। अरे, बम्बई से आया? हाँ। अरे, बम्बई से आया, खिलाओ ना पिलाओ, ले, खा ले। बढ़िया। खिला, मुखिया खवावा। जो है। अगर हमारे पैसा ना मिला मुखिया जी, तो इन पेला जा। नहीं, तो घबरा के पैसा तो देवे करी। हाँ। आज कमा के आया है। मेरे से बात कर। ए, मेरे तेरी रोड। सीधे पे, सीधे, सीधे, सीधे। पागल साहब, मैं बात कर। पैसा दे, मुझे चल निकल। साला मुंबई पे आपको राज करता है, ओके? ज्यादा मत बोलने का। एक समय था जब मैं गरीब था, अब अमीर का भी बाप हूँ, ओके? अरे, का तो पैसवा दे, हम जाओ दो। अरे, ले, कितना रे? अमीर के बाप हो, अमीर कमाई हो। ले पैसा, ले, ले। का रे? ले, ले पैसा सारा जितना है, आपस में बांट ले। जवन तमाचा मारम ना, सात आठ पुष्ट ई जौन तोर जामा है, उचर जाई जामी ना दोबारा। सात आठ पुष्ट का इसी का तासी। पहले एक नीचे कर, नीचे कर। सात आठ पुष्ट। देहात है, पापा, बम्बई नहीं, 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 भग। पागल चोदी साले। यहाँ, यहाँ कर। पैसा वैसा ले ले भाई। ओ, ये अमीर घर का लड़का है। तू सब ले, ले, फट ले। पता गुटखा खा या धर्मेंद्र चलन लाइक, ठीक है? साले। एक, दो, तीन, अच्छा, ये सब 500 का नोट यही बच्चा है रे। अरे, दिन बतावा। मुखिया, मुखिया, तू होश में बात करे, तू ही ज्यादा एमन दलाली पेलत। अरे यार, अच्छा हम ना। मिलवाए सब। ऐसे पैसे हम दे रहे रे बबुआ का, जैसे देत भाई। आज पहले वो बात याद कर, अरे जब तुम मेरी माई के लगे आया था, तूने क्या कहा था? तोरे माई के लगे जब पहले मेरी बात सुन, तूने कहा कि पैसा दे। भाई भतरवा कहाँ बा? ये मुझे लैंग्वेज बिल्कुल भी नहीं पसंद है, ओके? ओके, मारा भाई, मैं भी पढ़ा तो ओके, ओके, यार आया बम्बई से। इनका लागत है भाई कनबुझिया में पड़ी। अरे यार, एका जान ले। समझ में नहीं करता, हाँ। कोई भसवा तो तू पैसा बिगड़ जावा। ए मुखिया, हाँ। मुखिया हो, भसवा जात आ, कटवावा, ई का पहने? दिक्कत आई। अरे वो तो बम्बई का फैशन है यार। अरे भैया, अपने के मेहरारू बिहार में कहीं मेहरारू की गटई माला लेके। बम्बई का फैशन है। साले मेरा 4 लाख का साला बर्बाद कर दिया, हार सारे बेल्ट मेरा बेवड़ा साले। जा दो। चला, कौनो बात ना, कर्जा मिले। साले। चला, पैसा मिल गया, चला। मिल गया, चला, मुखिया दादा। चला, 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 ठीक है। ये ले मुखिया। किरकिर बोला यार। बोलत बा, समझ में नहीं आता है। चला, चला। थोड़ा सा। चला। जाना चिमिरखी। रुक, ले। ए चिमिरखी। पहले बात सुन मेरी। मुखिया जी। हाँ। ये लो। अरे यार, ये तो सोने वाला हार हमें दे देता है। ले लो, मैंने दे दिया दान। ठीक है, ठीक है, टूट गया, चलो। ठीक है, चिमिरखी, चला फिर। चला।